सोचत बाटू दखिनहा जिज्जी? का सोचत बाटू? लागत बा कि बड़े तू टेंशन में बाटू। का भे, कोनो बात है का? अरे नाही हो ललका, कुछ सोचित वोचित नाई बा। आज उ सुनेन है कि मोटका जिज्जी अइहैं सहरवा से, यह सोचत रहे केतना दिन होइ रहा, गउँवा सून लागत रहा, केतना नीक लागी आए जाते। बहुत बढ़िया है बहिनी, बड़े दिन के बाद आवत हैं। टेंशन में नाई हन हो ललका, ये खुशी के बात बा, मन टेंशन वाली कौन बात बाटे? भला आवत तो ही दीदी इतना दिन के बाद ददई। अब फोने बातचीत होत रहा, अब पहले खानी थोड़े ना है कि हाँ बैठ के बतुआवा जात रहा तीनों जनी। अब आए जा बहिनी पहले खानी फिर दिन लौट आवे, इनका मन मनसाइन हुए तीनों जनी के। अरे हाँ जिज्जी, ये तो सही कहत बाटू। ये तो अरे कसम से बताइत बाटे बहिनी, गउँवा एकदम तब से सूने देखात है जब से जिज्जी गई। तब से लागत है कि जैसे गउँवा में केहू हइये नहीं बाटे। और अपने लोग के जनते ही हो, ये तीनों लोग बाटन कि जौन ज्यादा पटरी रहत है। और चलो आज आ गई हैं, बहुत खुशी की बात बाटे। अरे वो बनवारी भैया फोनवा किहे रहे ना सुखे के लगा कि चलो तनिका आज मोटका आवत है, चलो ले आओ। तो बहिनी सुने ये अपने भौजाई का हो, अरे बहिनी भागे भन्न से जल्दी से कपड़ा लत्ता पहिन के भागे, कुछ सरो सामान तो ज्यादा होई, इतना दिन पे आवत है। तब का गहे आना उते हुई है बहिनी, चलो अगोरा जा आवत हुई है दीदी। का जिज्जी? सही दखिनहा जिज्जी? गए बाटे उन्हू भैया ने? अरे फोनवा तो हमरो लगाए रहा कि चिनके पापा पठे दियो, लेकिन वो रहबा नहीं किहे घरा। लागत है बड़ा सर सामान लेके आवत बाटे जिज्जी। सामान तो होई गए हुई, का करें? अब इतना दिन से जब बहरवे रह गई परदेस में, तो सामान तो होई गए हुई। और जनते ही जिज्जी कितना चालू बाटी, सर सामान कुल इकट्ठा किए हुए ढेर दिन से। हे ललका, ललका, अरे तनका चलती हो, वो देखा जात रही हमें कि जिज्जी आवत हैं कि नाई आवत हैं। जहाँ तक वो बाटे तो वो आवते हुई हैं। और तनका देखो, आज हमरे बड़ा मोह लागत बा जिज्जी का आवत है, लेकिन मैया बहुत कसके धधान बाटे हमार। हाँ दखिनहा जिज्जी, खड़ंजवा तक तो आई गए, अभी कहूँ लौकी नाई जिज्जी, पता नहीं कहाँ रह गई। हे ललका, वहाँ देखो जिज्जी आई गई, वहाँ देखो, चलो जल्दी से बैगवा वैगवा उतारो। अरे, ई तो मोटका जिज्जी पूरा नकसवे चेंज हो गया बहिनी। ई का दादा, ये तो 4 साल से बहरे रहा लगी, पूरा गाँव भुलाई गई। अरे दादा, ई होई जिज्जी हूँ अपने, चलिए लगा से देखा जाए जिज्जी हूँ अपने। लागत तो नाई बाटे, लेकिन सुखे भैया हैं, बनवारी हैं, इनके दोनों जने से तो लागत बा कि मोटके जिज्जी हुए। तो चलो, चलो, जल्दी चलो दादा। अरे बड़का भौजी, आज तो बहुत कचुआ दू, आज थक गए हम। अरे ये देखो, ये तो हम अपने गांव पहुंच गए भाई, ये तो अपना घर है। मुझे तो पता नहीं चला कि ये अपना घर है। एकदम 4 साल में तो समझ लो एकदम सब एकदम बदल गया। ए ललका, ललका, अरे बहिनी, ई आपन मोटका जिज्जी हुआ, ई कवन मेर बदल गई बहिनी ये। ई तो उहे जौन कहा बा ना, देसी कौआ मराठी बोल, कवन मेर रही, कवन मेर होई गई बहिनी। ई मोट गदरी कवन मेर होई गई दादा, ई इतना मोट रही उ मोटका जिज्जी, अब तो जौन मेर इतना दुबली पतली होई गई, सलीम बॉडी बनाई ली। देखो दादा, ई मोटका जिज्जी हुआ, तनका चलो नजदीक में बोला जाता, देखा जाता तनका केहू मोटका जिज्जी हुआ। अच्छा, अच्छा, ये ललका और दखिनहा है, ये दोनों लोग हैं। हाय, हाय ललका, हाय दखिनहा। अरे ये जिज्जी, दखिनहा जिज्जी, ई का मोटका सीख का यहाँ हाय हाय का करत ही? ई का हो बहिनी? लागत है कि मर वर गए का, हाय हाय करत बाटी। अरे नाही रे ललकी, तहूँ गैचड़ गैचड़ रह जाबे। हऊ सुना नहीं गए रहा, जब पढ़ा जात रहा अपने सब तो कुल बिटुहिया आवत रही स्कूल में तो हाय हाय करत रही। अब हमें जाने रहो कि अब मोटका जिज्जी आई है वहाँ से, अब तो कुछ बदल नहीं गई एकदम। तब अब हाय वह मतलब नमस्ते के कहत हिन हाय, जाने हो, जाना करो कुछ, अब आई गई तो कुछ अपनो आप में सुधार लावा करो तनका देख सुन के। अब बैठो जिज्जी, चलो चलो बैठो जिज्जी, थक गए होबू, इतना लामे के राह रहा, इतना दूर आवत आवत थक गए होबू। और सामानो कुल सैगर ले रही हूँ, देखत हो हम इनके लोग भैया लोग तो एकदम से जान लो गरुआत हैं। अच्छा उतरो आओ सामान हमारे इनके लोग चले आराम करे कहूँ। हे ललका, चलो तो इनका शरबत उरबत बनाओ बहनी। मोटका जिज्जी इतने दिन के बाद आई, घमान उमान आई, ददी लू लाग जी। चलो, चलो, चलो। अरे नहीं, नहीं, मैं ये शरबत उरबत नहीं पीती हूँ, मैं ठंडा पीती हूँ। अभी किसी को भेज के मंगाती हूँ। यहाँ फ्रिज व्रिज नहीं है, उसमें रख देते हैं, फिर वो ठंडा रहता। अच्छा ठीक है, अभी मंगाते हैं। मैं अभी कुछ खाऊंगी नहीं, ना मुझे कुछ पीना है अभी, मैं थोड़ा आराम करूंगी, नहाऊंगी थोड़ा, मुझे रिलैक्स होना है। हे जिज्जी, जिज्जी, ई तू सड़िया पहिरत रहू, ई कैसे सड़िया से ई कुल का पहिरे लागू जिज्जी? ई कैसे एकदम बदल गयू, एकदम दूसर नियर लागे लागू, जैसे लगते नाहीं है कि हमार मोटका जिज्जी हो। अरे ऐसा कुछ नहीं है, वो जो जहाँ हम गए थे ना शहर में, शहर में सब यही सब पहनते हैं। वो साड़ी वाड़ी कौन लपेटेगा, वो सब कोई नहीं पहनता वहाँ पर। अरे नाही मोटका जिज्जी, अब इतना दिन के बाद आई हो गउँवा में, तो एक दाईं पहिन लेव सड़िया। अरे हमरे ही सबके कहे से पहिन लेव, तनका हमरो सब देख ली कि अब स्लिम बडियम कैसे लागत हो। अब तनका जब मोट रहू तब तनका देखे रहे, और अब इतना बढ़िया, इतना सुंदर लागत हो। अब तनका पहिनतू तो और सुंदर लगतू, एक दाईं दिखाई देतू पहिन के तो। क्या बताऊं, अभी पहनने का मन नहीं कर रहा था, लेकिन अब इतना कह रही हो तो पहन ही लेते हैं। साड़ी पहन लेते हैं, देख लो कैसे लगती हूँ। अब देखियो जिज्जी, अब देखियो अपने आप का कितना सुंदर लागेउ। अब लागे कि हमार मोटका जिज्जी हो। सूट वूट नाय नीक लागे जिज्जी, बिल्कुल वही सारा आराम चलत है, नाय नीक लागे, साड़िया में ज्यादा नीक लागत है जिज्जी। ए जिज्जी, मोटका जिज्जी, अब देखो तनका लागत हो कि जैसे हमरा सबके मोटका जिज्जी हो। और सूटवा तो इतना पितकोप लागत रहा, इतना पितकोप कि काव बताए। अब सड़िया में लागत हो कि जैसे भारतीय नारी हो, संस्कारी औरत हो। सड़िया पहनो जिज्जी, जानते हो अपने गाँव में बड़ा कुल परपंच होता है। अब पहले सड़िया पहनत रहो, अब गए हुए तो सूट वूट पहने लागे तो काव काव सब कहिया का पता है। ये सड़िया पहनो, अच्छा लागत है तोहरे पर। अच्छा ठीक है, अब आज तुम लोग इतना कह रही हो तो हम पहन लिए हैं साड़ी, फिर उसके बाद हम नहीं पहनेंगे, ऐसे ही रहेंगे हम। अच्छा ठीक है, अब चलो तुम लोग भी, हम थोड़ा आराम करने जा रहे हैं, हम बहुत थक गए हैं। ठीक है भैया बहिनी, तो लोग हमार वीडियो देखो, लाइक कियो, सब्सक्राइब कियो, शेयर करे ना भूलो और बताओ आराध्या कार्टून चैनल देख के कैसन लाग वीडियो। हम जाए तो मोटका जिज्जी अब आराम करे जाती, भैया आई हैं शहर से, थकी उकी बाटी। लाइक कियो, सब्सक्राइब कियो भैया।